रॉयल अवधी चैनल जो है, आज हम बहुत दिन के बाद यूट्यूब पे लाइव आए हैं। तो भैया देख लीजिए, हमारे कैमरामैन है भैया, ये कैमरामैन। हाँ भैया। हमारे जानते यहाँ भैया काका हैं ने। अब भैया इधर यहाँ, हमारे इधर यहाँ भैया ना हो पट्टीदार, इनके भाई ठंडी बहुत लाग गया है और ठंडी की वजह से भैया ये चंदन है। काका बैठे हैं, काका। कभो कभार भैया हमरे वीडियो में हमरे आ जाते हैं। एक भाई तो बहुत बिजी मनई यहाँ ये। चाय का समोसा दुकान यहाँ इनका, जानता है? बताए तो कहाँ भाई, बताए तो। और भैया वीडियो आप सब देखा करें, आनंद लें। और ये भैया पोस्ट ऑफिस के ठीक सामने ना है भैया इनका दुकान। हाँ भैया, और भैया हमारा रॉयल अवधी जो चैनल है, आप सब सब्सक्राइब करत जाया और वीडियो को देखा, आनंद ले जा। जे भैया है सब्सक्राइब ना करे हुआ तो सब्सक्राइब कर ले जावा करा भैया। अब भैया देख ला हमरे यार, देखा सब धूप ले देख सब बैठा। हाँ भैया देखा या हमरे काका देखा, चंदन भैया। हाँ यार। भैया, सूर्य भगवान थोड़ा दिखाई तो भैया आज देखा या सूर्य देवता आज या निकरा। हाँ एकदम देखा या ही बाटेन। जाना भैया, हमार सबके ये दुकान यहाँ है भैया। बोहनी ना भैया। बोहनी, हाँ, अबे बोहनी ना भैया, अबे सब बैठा ही भैया ऐसे। अब भैया देखा भैया, ठंडी बोहनी कहाँ से होए? जब ठंडी में आप सब निकरबे तबे तो बोहनी होए। कि भैया हम सब यहीं का, हम उसमें उम्मीद लगाए घरे से निकली थी, चला हाँ चलता ही कुछ दो पैसा चार पैसा मिले। अब भैया जब घरे से मनई ना निकलता है, जब हमरे घर में ना निकलता है भैया, दूसरे कैसे भरोसा करे निकली है भैया? ठीक है, अपन धंधा है, खोलत ही, मिले या ना मिले, लेकिन हमसे आवत ही ऊपर वाले के भरोसे कइके चलता ही कुछ ना कुछ मिले। तो ठीक बा भैया, ऐसे आप सब बराबर प्यार दुलार देहे रह जाए। कॉमेडी वीडियो हम ऐसे आप सब सामने बनावत रहब। अब वीडियो को आप सब देखें, आनंद लें। दीवानगंज बाजार दिखाई। और हम सबे जाते भैया चाय पिए, जगह जगह पी को चल चाय दुकान तक ले चली। चलो। चला भैया, चाय पियावा जाए। हाँ। चला सर। इधर ना बाबू। सर, चला। तो भैया हरे चलते ही चाय पिए, चाय की चुस्की के साथ आप सबके लाइव में दिखाऊं। आओ जल्दी आओ। चंदन देखे रहा हो। तो भैया लाइव में ही और चलते ही आप सबके दीवानगंज बाजार के चौराहा दिखाई। हाँ। चला आया। रोड दिखाओ, रोड दिखाओ। भैया दीवानगंज चौराहा है ये। वहाँ जो बोर्ड लगा है बाबा बेलखर रोड के वहीं ओरी मुड़ब। अब भैया वही लाइव में आप सबको दिखाई दे, दीवानगंज बाजार में हमारा सबके अस्थाई है। या हमारे यहाँ हमारा फॉलोअर्स हैं भैया ये। तारा बेटवा है। तारा के? हाँ। डेंगू, डेंगू, डेंगू। तो भैया आप सब हमारे लाइव में जुड़े और फटाफट आप सब एका दबाया जिन हो। बड़ा बड़ा टायर है भाई, देखत ना है। तो मुँह कहाँ जाता है यार? दीवानगंज, दीवानगंज। भैया, आप सबके देखा, शर्मा जी चाय ले चल रही, बहुत साफ सुथरी चाय बनावा थे। हाँ भैया। शर्मा जी दीवानगंज फेमस है। भैया, पूरे दीवानगंज 5 रुपये चाय है, कहीं 6 रुपये चाय है, काहे के आसाम, उड़ीसा चाय आवत है और इनके चाय में थोड़ा खट्टापन ज्यादा रहा था। कहा दिन उहे क्वालिटी है हमार। तो आवे यहाँ सबके शर्मा टी स्टॉल पे ले चलते ही। और ये देखा कुल्हड़, देखा कागज के इस्तेमाल करता है, देख लीजिए। इनका कुल्हड़ ना मिलता बा, वहाँ जो है शर्मा टी स्टॉल सबसे पहुँच गया है। अब देखा शर्मा जी चाय पकावा था, हमेशा चाय मिला इनके यहाँ। शर्मा जी देखा चाय निकालते हुए बहुत ही आज काल भवना पूछ के घर आया यार, कुल्हड़ पहुंचा। देखा यार, शर्मा जी हैं भैया, इनका देख ले जा सकते एक नंबर चाय पिया उसने। एक नंबर ताजी चाय पी है भाई, हमेशा उबाला रहा। आज दे के कहे रहा, लौंडो आए रहा पूछे से। आए ना? हाँ, ओका कह दे। आए ना वो? अब इनके पास कुल्हड़ का भाव आए, देखे ये, देखे या। जा। या देखे, एमे चाय पिया होता है, एमे। एमा चाहिए भैया, सौदवा नीक ना लागे। शर्मा जी की है भैया, नंबर 1 चाय पत्ती है, उड़ीसा। का नाम है शर्मा चाय पत्ती तोरे? उड़ीसा। आसाम गोल्ड। आसाम गोल्ड, आसाम से डायरेक्ट चाय पत्ती इनके हियाँ आवत आसाम गोल्ड चाय अड्डा और शर्मा कैसे, शर्मा गोल्ड अलग है। शर्मा A1 gold है, शर्मा A1 gold है। आ सिगरेट उगरेट सब मिलत भैया इनके, ठंडी में, गर्मी में ठंडा मिलत है इनके। बता दो उनका चोरट तक मिलत है। चोरट का हुआ हो? चोरट का हुआ यार? चोरट का हुआ शर्मा? हम सब गार्डन में पियत रहे, 60 पैसे दबावत रही। चोरट? कुछ पत्ता बनी रहे, पेपरमेंट शरीर बहुत ठंडा लगे। हाँ, वह जाता है, वो ले, ब्लाउज। बोला ज्यादा, काम कम करा थे। जाता है अस्तर, इनका अस्तर खराब हो चुकी है। अस्तर विहीन हो गया। भैया रे, आप सब लाइव पे जुड़े हैं फटाफट, और आप सबके लाइव में आए ही बहुत दिन बाद यूट्यूब पर, और हमारे काका भतीजा या बहन में बैठा ही लाइव में। भैया डेली जो रहे आवा जाए फेसबुक यूट्यूब पर। हाँ। तो आप सब अपन प्यार दुलार जरूर देंगे। जरूर भैया। हमारे वीडियो आप सब जरूर देखा करें। रॉयल ऑनली नाम से चैनल है यूट्यूब के, फेसबुक वही नाम से है, तो आप फेसबुक पे देखें, यूट्यूब पे देखें, इंस्टाग्राम पे देखें, हर जगह जाके देखें और बहुत सारा अपन प्यार दुलार दें। हाँ, तो अब भाई धूप निकल गया, सूरज देवता सब समय सबके भाई चाय पिए। वाह भाई। वाह भाई वाह, हमहू सबे यही भैया है। मुँह से मांग आ गया है। कमला सिग्नेचर ले आवत हवा या देखा है, अकेले खाइए, अकेले खाइए, सदैव भाई अपने पेट देखे है। हाँ, हाँ, जा, अकेले खाया और सब मनई ना हो, जा। लाइव है। कौन वाला? जो वीआईपी नंबर ना? ना रहे भाई। अरे हियाँ कुल मिला, उनका तो लेकर जाए पड़े, स्टोर जाए पड़े। स्टोर, उनका स्टोर जाए पड़े। हाँ, वीआईपी नंबर लेके स्टोर, पोस्ट पेड में हो, प्रीपेड ना है। ठीक है, अब ले आओ, सुधरी। कैसा, कैसा लगा? अरे यार, क्या नींद लगी है? तो अरे, अरे, बटरा लगा था ना? ऐसे पीछे लगी मारा था यार। हाँ? सिलाई ये सिलाई मारा था। सिलाई नहीं चल रही है। शर्मा यार, कागज लगे हैं। काफी बार। कहाँ सिलाई? अरे, कोल्हा कोहारे किया जाता, तब मिले। सहेज को, हाँ, कहा था। केकर ये सहेजे, रखा हुआ हुआ लगी। अब तो पूरा लग गया है। कल वो पता पति कहे। इतना दिन हम एक एक ही दिन ऊब के, इतना तो प्रॉफिट है ना एमा। भैया जब कुल्हड़वा है तब पिए ना, का दिमाग क्या करता है यार? कितना दिन का? बराबर बात तो है। मोटरसाइकिल से गए हम घर घर देखिए आए। कहाँ कहाँ गए रहे? जगदीशगढ़। सब जगह गए रहे। कौन कौन? ये देखा जा, इसमें कुल देख लीन यार, सब नंबर आ बहन लगा के देख ले कुल्हड़ तो कहाँ से ले आवा थे? के ले आवा? यार, देखो, मैं पकड़ के पलावा थे। अरे, तू यार विचित्र बात बोला था यार। काहे? इनके 70 किलो वजन है, तो है 50 किलो वजन, कौन तुक बात है? वो कतौ से धरे हैं, उनके न बिकान हुआ, अबे मान ला, ज्यादा ले लिए हो, वो 10,000 ले ले, उनका चलता है। में आता है, कुछ प्रजापति ऐसे अब हैं। बहन कतौ ना आया है कुछ प्रजापति ऐसे हैं, जेकर पकड़त है, वही देश में और देते ना है। लागू है। हाँ, क्यों ना जानू? एक दिन आप कह दिए कुल्हड़ की बात जानते, आप रोज रोज ना कुल्हड़ घरे घरे जाए के देख ले, अगर तो कुल्हड़ तैयार हो तो बताया हमका। नहीं बताया भाई, सही कहीं कुल्हड़ अगर मिल जाएगा आपको तो बताना। मोटरसाइकिल से गए हैं पल्सर से, ओकरे बाद घर घर अंदर तक जाए के देखे। अब पल्सर चलावत का है यार? हाँ? पल्सर चलावत है। शिवम लिया करे। बेतुक बात के मजा ना आया। अच्छा, तू निकाला पल्सर से गए, पूजा गई। पल्सर से गए रहे तो मान ले हम ना चलाई, लड़के चला। लौंडा लिया है। अब ओकर चलावे वाली क्या विषय, हम सब चलाए। हम ट्रक से लेके हवाई जहाज छोड़ के और ट्रेन छोड़ के। वाह भाई वाह। बाकी कौनो गाड़ी दे दे, बहन एक दे दे, जहाँ का होंगे तो कल जाके। अच्छा। भाई, ये ना दे पा तो का। ऑटो हम बहुत पहले चलावत रहे, ऑटो हीरो मैजेस्टिक, जानी तो लूना, स्कूटर, चेतक, बजाज और लैम्ब्रेटा, ये सब बहुत पहले चलाए, हमारे पैदाइश से पहले। तो भैया, चाय के टाइम है, ठंडी में चाय चुस्की जरूरी है। बुलेट के साथ वो आवत रही, एसडी, इतनी मजबूत गाड़ी रही, ओका चलाई। Double silencer. हाँ, सिर्फ हम आपन हाथ पैर ना खराब करा चाहे, बाकी गाड़ी टूटी रखी है, साइकिल से आई, साइकिल से आई। बेलखन नाथ चला जाए। सही है, साइकिल चलाओ, साइकिल। बेलखन नाथ हम चले जाते हैं दर्शन करने। इमरजेंसी में रही तो। अगर समय है तो साइकिल से जा। अच्छा, अच्छा। समय कम है, जैसे जब भोजन रोटी तैयारी होती है, रोटी बने वाली है और समय ज्यादा हो गया है। भैया हो, घरे रहे थे तो एक गिलास चाय पिए थे, हियाँ इतने चाय में कहा जनाए, लेकिन पी ले 6 रुपये चाय। ठीक है, तो 10 मिनट लाइव रहे, अब रहब ना, अब हम जाबे लाइव से। हम अपन व्यवस्था कर ले, वो अपन कर ले यार, इधर डाल दे। अपने आए लड़कियों कहे कि भाई 70 भाव दे, हम कहे 70 भाव दे। जानते हैं? आ रहा हो? हाँ, लड़के दुखी आ रहे हैं। केदार वो है? का भतीजवा रहा हो? हाँ? का भतीज रहा हो? हाँ, लड़कन रहे। आ रहे हैं, पूछे हम। हम कहे ठीक है, दे। हाँ, तो उनका जो विजयी लड़के रहा हो, मिस्त्री के। हाँ, वो बनावत। हाँ, काका, ये रहा। वही कहे दे कि हमका हरदम देवा करो। तो ठीक है भैया हो, शर्मा हमरे चाय वाले कचर कचर बोला ढेर बहुत ज्यादा भाई। कुछ मनई यहाँ का भैया? बिना आईडी फोन रखे हैं। ना। देवा देवा का पैसा। बहुत ज्यादा दे सकता है। का पैसा? 1000 प्लस। एक लौंडा है, वो रखत ना है, वो रखत ना, अगर बेगर्जू बात करत पैसे तो। चालू नाम लिहा बेगर्जू। ठीक है भैया, चलता ही चाय पी रहे ही। अब चाय पिए के बाद अब चलता ही। बहुत दिन बाद भैया लाइव वापस आ है। नहीं यार। नहीं यार। थोड़ी दूरी है, जो डेली आवत हवा, पॉपुलर है, ज्यादा दूर है, काहे कि व्यवस्था मतलब। भैया देखा दीवानगंज चौराहा पे फल की दुकान, ये है चौराहा के चंचल स्वीट हाउस, चंचल बेकरी। भैया दीवानगंज चौराहा के सीन I, Dewanganj चौराहा पे। हमारे कैमरामैन वो देखो, वो भैया खड़ा है, कैमरामैन आशीष प्रताप सिंह। दीवानगंज बाजार की स्थित है ये। आप सब वीडियो को देखें, आनंद लें, और जो भैया सब्सक्राइब ना करे हो, सब्सक्राइब जरूर करा जाए, और रॉयल अवधी नाम से। यार, साफ रख रही थी। कमरवा रहे यहाँ, वहाँ खड़ा, वहाँ खड़ा। सब ले हैं। पैपिया तो मना ना करे, हमें पास में पैप देते उहे का। तो भैया, हमारे दीवानगंज में मशहूर पान की दुकान है ये, देखिए, कल्लू काका पान दुकान है, नंबर 1 दुकान है इनका, चौराहा पर नंबर 1 पान दुकान। हमारे हरी ये दुकान देख लो भैया, लाई चना मटर यहाँ भूजा जाता है। देसी दुकान। देसी दुकान भैया, दीवानगंज बाजार में। भैया हो, दीवानगंज में बंदर के प्रकोप बहुत तगड़ा हो चुकी है भाई, जानता है? कहाँ है? देखा, खा लेंगे। भैया हो, अभी तक केहू लाइव ना आया और हम सोचत है कि आप सब लाइव आ जाता, थोड़ा सा जुड़ जाते, तो हम वो हो जाता है कि हाँ, हमरे भैया हरे लाइव में जुड़ेन और अच्छा लाग है। भैया, 15 मिनट होइए लाइव में यूट्यूब। आप सब बिल्कुल लाइव में भैया जुड़ें और आनंद लें वीडियो के। भैया, अभी वीडियो आप सबके बीच में पेश करत रहा है ऐसे ऐसे। और भैया, वीडियो आप सब देखें और ज़्यादा से ज़्यादा आप सब सपोर्ट करें यह वीडियो के माध्यम से। आप कहत ही कि बहुत भैया अच्छा वीडियो, आप सब सामाजिक वीडियो बनावत ही, आप सब वीडियो को देखत होइहैं। और जे भैया सब्सक्राइब ना करे होवा तो भैया हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करे जाया। यह बरे कि भैया बहुत मेहनत लागत भैया वीडियो बनावे में। अब भैया जे जुड़िहैं तो लाइक कमेंट करे भैया ना जाया, बिना लाइक कमेंट करे भैया जाया जिन, लाइक कमेंट जरूर कर दिया है। यह बरे कि मेहनत भैया बहुत करे पड़त है वीडियो बनावे में। बस यह है कि आप सबके जो प्यार दुलार है भैया, ऐसे बरसावत रहत जा। भैया, ये है वीआई सिम वोडाफोन के, खत्म रहा है तो भैया सिम मंगाए हैं। अब भैया, अभी तक हमरे यूट्यूब का केहू लाइव जुड़े ना है। भैया, बहुत पॉपुलर चैनल तो होए ना, कहाँ हम जुड़ी हैं लोग, लेकिन फिर भी आप सब, हमार संख्या ज़्यादा है, आप सबके मेहनत, आप सबके आगे मेहनत भैया बराबर कर रही। बस यही है कि आप सब प्यार दुलार अपना आशीर्वाद बनाए रहा जा। ठीक है भैया, अब हम चल रही। जय श्री राम, राधे राधे। आप सब अपना प्यार दुलार जरूर देते जाए भैया। तब तक के लिए ढेर बार धन्यवाद। जय श्री राम।